कहाँ से आवत है भाई? मैं दुबई से आती। दुबई से आवे ला दिखाता तू? मैं दुबई का शेख होती है। इधर ससुरा, वो डंडा संभरत रहे ना, शेख नहीं निपोर होती। दुबई से आती, कुतुब मीनार, ताजमहल देखती। एक आदमी मिलती, मेरे को चूतिया बनाती, मेरा डॉलर और दिनार सब लेके भाग जाती। लोग मेरे को धोखा देती, मैं अब कहाँ जाती? ये वीरान एरिया होती, ये जंगल होती, ये पता नहीं कौन सा फूल होती। इसमें खुशबू ही नहीं होती। मैं कहाँ जाती? मेरे को भूख लगती, मैं इस जंगल में क्या करती? माशाअल्लाह, सुभान अल्लाह, ये क्या होती? ये तो हमारे यहाँ का ऊँट होती। ये कैसा ऊँट होती? ये तो हमारे यहाँ का ऊँट नहीं होती। यहाँ तो तरह तरह का ऊँट होती। तू ऊँट होती, मेरे साथ चलती, दुबई घुमाती। ई के या हमार भैंसिया खोलत है? माशाअल्लाह, सुभान अल्लाह, तू मेरे साथ चलती कि नहीं चलती? का करता है? क्यों नहीं बोलती? हम भैंस साथे का करता है? हम ऊँट अपना देखती। ये ऊँट नहीं है। क्या होती? भैंस या भैंस। ये भैंस होती? हाँ। ये तो हमारे यहाँ का जैसे ऊँट होती। नहीं, ये भैंस होती हमारे यहाँ का। वो क्या होती? वो भी ऊँट होती। वो गाय होती। वो गाय होती है। भैंस होती। ये भैंस होती। हाँ। एक मेरे को मिलती। पैसा होती तुम्हारे पास? पैसा क्या होती? Dollar, dollar. न डॉलर होती, न दिनार होती। तो फिर नहीं मिलती। जो होती, यहाँ लोग चूतिया बनाती, सब लूट लेती। बताती मैं क्या करती। तो तुम यहाँ से जाती नहीं, जूता लात खाती। भाग यहाँ। क्यों डांटती? भागा सारे, नहीं मारब भाई, नहीं लात। यहाँ से जाती नहीं, लात घुचा खाती, भाग। नहीं, मैं भाग जाती। बक, बक। सारे कहाँ गए बे? बनमानुस सारे। क्यों डंडा मारती? डंडा मारती। कोई होती? कोई नहीं होती। ये खाए भाई हम तो ग्राहक ना मिला है सारे, लेकिन पैसा वैसा कम खराब हो जाए। हटा, बैठा है, कहा था, ये तो बढ़िया हो गया है। क्या है? दुकानियों में क्या है भाई? मनई यहाँ और क्या बात? किस शहर में आती? कोई काम धंधा मिलती? भेड़ पालन होती, बकरी पालन होती, दुकान होती। कोई यहाँ होती? ये हम बैठा ही दुकान खोले ही। कोई काम धंधा मेरे को मिलती? मिलती उलती का हो? मैं काम करती। तू काम करती? सारे पागल, जा भीख मांगत रहो अंते। यहाँ भीख मांगे काम न चले। कहाँ से आवत है भाई? मैं दुबई से आती। दुबई से आवत, यहाँ मुँह देखा तुम पहले, दुबई से आवे ला दिखाता तू? मैं दुबई का शेख होती है। ये ससुरा, डंडा संभरत रहे ना, शेख नहीं निपोर होती। दुबई से आती, कुतुब मीनार, ताजमहल देखती। एक आदमी मिलती, मेरे को चूतिया बनाती, मेरा डॉलर और दिनार सब लेके भाग जाती। अब मैं परेशान होती। या हिंदुस्तान, एमा से चूतिया बन के तो कहा तू बचा रह जाबा? यहाँ लोग चूतिया बनाती। बनाती और आती ना, ये बतावा। अच्छा, दे दी 10-5, लेके जा यहाँ से यार। मेरे को भूख लगती, मेरे कुछ खिलाती, मैं आपके यहाँ काम भी करती। तो एक काम करा, चला मुझे काम करा और संझा खाना मिले, एक समय खाना देब। और अगर काम ना भा सही से ढंग से देखा, एका देखा था का होती। मैं काम ढंग से करती। हाँ। शाम को मेरे को मनी देती। ये भैया कहा था मनी ना मिले तो खाना मिले कहा था ही। हाँ, खाना देती। हाँ, खाना देती और खाती और संझा का हमारा गोड़ मींजती। मैं सब करती। सब करती। रात में जो कहती मैं सब करती। चल फिर अंदर आती, अंदर आती। किधर से आती? इधर से आती, घूम के आती। मिल रास्ता किधर से होती? अरे उधर से आती ससुर। हाँ, तो ये कहाँ ससुर हो? कि मने हेट रही है, अब अपन लंबा दाढ़ी चमके कहाँ तक, कहाँ का ससुर? ए, नहीं आवत हो दुबई वाले? मेरे को बुलाती? हाँ, बुलाती। मैं उधर रास्ते से आती तो मेरे को क्यों बुलाती? यही कही ना, तू दुबई उबई लायक नाही बाटू, हियाँ भटकतिया यही सहुरवा पे। हमें कहा कही खाबा? मैं खाना खाती। राती मिले। और एक काम करा, यहीं खड़ा रहा, नौकरी दे देते ही तुमका। अपना कस्टमर जाए, सबका यहीं से बुलावा। मैं उनको बुलाती? हाँ, बुलाती नहीं, उनका ऐसे बुला के यहाँ लेके आवा, कुछ खरीदे। ऐसे बुलाती? हाँ। ए, ए, इधर आती, इधर आती, इधर आती, यहाँ सामान लेके जाती। ओ, इधर आती, इधर आती। कह लेबा ना? सही काम करती? हाँ, सही काम करती, नहीं संझा गोदल खाती। तो उनको क्या खिलाती? अरे वो जिया हम जोन बेचित जोन लेते हो हम दीत। तो मेरे को क्या मिलती? तुमको संझा की दारू मिलती। दारू का होती? हमारे यहाँ शरबत होता चीनी का, उसी को दारू बोलते। शरबत होती। हाँ। कस्टमर बुलाती। ओ, इधर आती। कोई दिखाती नहीं, मैं किसको बुलाती? अपना छाँव में बैठती, मैं धूप में खड़ी होती, मैं भी अंदर आके बुलाती। सारे यहीं खड़ा रहा, कहता यहीं बुलावा। अब अंदर वंदर न कर, नहीं भाई, जोन जोन गोदा मारब कहते वहीं। ये सारे का होती? ये हमारे यहाँ के भाषा होती। सारे इधर आती। अरे यार, भाई मरवा डकबा का भाई, दुकानिया ना चले हमारी सहूर रहे तो। तुम्ही तो बोलती कि सारे इधर आती, सारे इधर आती। क्या भाई रहा गया कहती, अरे मोर भाई, इतना बोलावा। कस्टमर इधर आती, कस्टमर इधर आती। कोई दिखती तब बुलाती। हाँ, दिखती, दिखती, बुलाती। ओ कस्टमर, इधर आती, इधर आती, इधर आती, इधर आती, आती, आती। आती? वो आती। हाँ, बहुत बुरा, बुरा, बुरा। ये आती, हाँ, बहुत ये आती। सही बात। इधर आती, इधर आती। यहाँ से सामान खरीदती, इनको आधा पैसा देती, आधा चोरी से मेरे को दे देती। तो चाय पीती। का दे रहा? का हो? का देता है? तू कह नहीं बुलाए हैं बांदर से बुलाई के? चला जाए फिर। अरे सारे नहीं रुका कहता ही। अरे बा। का है? अरे नमकीन है, बिस्कुट है, देखा था सब दुकान में सब माले भरा है। लाओ सब दे दे। वहीं एक लात मारब सारे, वहीं सब दे देबे, कै रुपया है बे? वो तो फ्री में बांटता है। लात का होती? लात ये मतलब गोड़ होती, मोर भाई कहत ही रहा है। ये भी यहाँ मिलती? अरे वो तो तोहरो लगी, हमारी चो भाई, वाह। बात यही पास। नहीं, मैं अपना नहीं देती। हाँ, ठीक है ना, अपना देना हो तो देती। ठीक है, सुना, ले नमकीन ले, नमकीन ले। पैसा ना ना लेकिन। पैसा नहीं होती। मार भगा। दूसरा कस्टमर बताती, उसको लेती। जा, हो, जा, भगा, नहीं भगा। सामान देती। जा, अरे, तोहरे दिन मुख उठा, जा, हो, तो हमका काहे बुलाए हैं? जा, भगा, हटा। पैसा हम रख लेती। हटा यार, हटा। जा, जा, भगा, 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 जा, जा, हियाँ। ऐसा कस्टमर ना ना से बुलात है। पैसा मेरे को देती। पैसा नहीं। भूखे मर जाती। मैं क्या करूं? ओ कस्टमर इधर आती। तू वही कुतुब मीनार जो दिखाती, हाँ, हाँ। वही होती। हाँ। इधर कहाँ घूमती? अरे हम तो इधर, ये हमारा इलाका होती। इलाका होती, तू मेरे को चूतिया बनाती। नहीं, तुमको चूतिया यहाँ क्या करती? मैं यहाँ नौकरी करती। इस दुकान पे नौकरी करती? दुकान पर नौकरी करती, मनी कमाती और पेट भरती। पेट भरती? तोहार सारे पेट जौन है, कबो भरे ना, हड़िया यस पेट लेके। उस दिन मेरे को चूतिया बनाती। कहाँ चूतिया बनाती? तुमको कुतुब मीनार दिखाती तो फ्री में थोड़ी दिखाती, पैसा लगती। उसका हम तुमको डॉलर और दीनार देती, लेकिन तू मेरा लूट ले जाती। लूटे कहाँ सा? तू हमारे खियाँ चलती, हम तुमको बहुत बढ़िया नौकरी देती, तुमको दो टाइम खाने का देती। और क्या देती? कपड़ा देती, ये टोपी पहनने के लिए देती। टोपी मिलती? हाँ, साले चार दिन से नहाए नहीं ना, गंधाता, बास मारता। तू चल, मेरे को वाटर पिलाती, मैं तेरे को तेल देती। ना तोहार तेल के जरूरत है, ना हम, सिर्फ तोहार दिनार के जरूरत है। दिनार ना रखे हो? दिनार मैं दुबई से, यहाँ से जाती, उसके बाद फिर यहाँ आती, तब तुमको दीनार देती। चल ठीक है, ठीक है, ठीक। वहाँ से तेरे को तेल सप्लाई करती। अभी जो काम बताती वो करती ना तुम? तेरा सारा काम करती। सारा काम करती ना? चलो ठीक है। लइ जा कल सारे गोबर पथवावा है। हाँ, हाँ, सब करवाओ। लइ जा। पूरा। क्या कहती? अरे, अरे, चलती, तुम हमारे साथ चलती। हाँ। नौकरी तेरे यहाँ करती, पैसा देती। एको कस्टमर आती। दो कस्टमर आती। अरे, चल के सारे, नहीं तो। क्या कहते हैं भाई, वो निकला तो फिर भाई, का लइ जाता है कि भाई का दुर्मुसिया भाई है। अरे नहीं भैया, नहीं चलता ही। ये क्या करती? अरे, हमारे यहाँ क्या होती? तो भाई। अरे, बैठने देती, बैठने देती, बैठती। मेरे को यहाँ मार डालती। बैठे। हाँ, चल बैठे, ये तो अरे, कैसे बैठती? अरे, ये कैसे कर दिया? अरे, बैठती। हेलो गाइस, तो वीडियो आपको कैसी लगी? वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीजिए और चैनल पे पहली बार आए हैं तो भैया चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय श्री राम।